का करत हउ बहिनी? अरे भौजी, तू कैसे? यह देखो कैसे, आम लइके आए है तोहरे लिए। अरे ये छोटकी, छोटकी, देख हमार भौजी हमरे लिए आम लइके आए हैं, ले जाके एका भीतरा धय आओ। के आए हैं? हमार भौजी आए हैं छोटकी, आम लइके। बहिनी, इहे है लव मैरिज वाली दुल्हनिया, जौन उड़हर छिनर के आए बा। ढेर दिन बाद आवे से कुछ समझिए में ना आवत बा कि कौन घरा है। इहाँ तो कौनो मनइवो नाय देखात हइन। अरे मनई के तो छोड़ो, इहाँ कौनो कुकुरो बिलार नाय देखात हइन, जेसे घरा के ठेकानवा हम पूछ सकी। ढेर दिन बाद आवे से ऐसे ही होत है, चिन्हाते नाय बाय। लागत बा केहू से हमें पूछही के पड़ी, नाही तो ऐसे भटकत रहिब। अरे बाय हो केउ घरा में? अरे ये राड़ो, ये भतार काटो, केउ तो अपने घरा में से निकरत जाओ। अरे ये आम वाली, केतने के देत हउ अमवा? हाँ? अँखिया के तू आन्हर हउ, तुहें हम आम बेचे वाली देखात हई? मुड़वा पे अमवा लइके निकरी हउ तो हम जानी कि तू आम बेचे वाली हउ। जाए देव, एहमे कौनो गुस्साए वाली बतिया नाय है। वैसे एतना कुल्ले अमवा लइके तू कहाँ जात हउ? ई अमवा हमरे पेड़े में के है, एका लइके जात हई अपने ननदिया के ससुरे पहुँचावे। यहीं कहीं बाय उनके घरा, पहिचान नाय पावत हई। ढेर दिन बाद आवे से जौन होए के चाही, यही से घरा पहिचान नाय पावत हई। यहीं कहीं बाय उनके घरा, चिन्हाते नाय बा। तू का हम्मे बताए पैबू बहिनी कि खदेरू के घरा केहरियन पड़ी? हाँ? तू कैसे खदेरू के पहिचानत हिउ? उनके तू के लागत हिउ? अरे खदेरू के हम सरहज हई, उ हमार नंदोई हइन। पहिचानत हिउ का खदेरू के? पहिचानिब नाही? अरे उ हमार पड़ोस के देवर लागत हिन, उन्हें के नहीं जानत? कौनो भी मनई से पूछ लेबू, चाहे कुकुरो बिलार से पूछ लेबू, उहो तुहें पता बताए देई। उहे तो कब से हेरत हई, कौनो देखाते ना हइन। के मनई? नाही, कुकुर बिलार। अरे पतवा मनई से पूछबू ना कुकुर बिलार से पूछबू? अबहिने ना तू कहिउ है कि कौनो कुकुरो बिलार से पूछ लेबू तो खदेरू घरा बताए देई। कुकुर बिलार तो देखाई नाय दिहिन। चलो उनके जान पहिचान के केउ तो मिलिन। तू ही बताए देव कम से कम खदेरू के घरा। उ पेड़वा देखत हउ, जौने पे कटहर लटकत बा? हाँ, देखत हई, देखत हई। ओकरे पीछे जौन घरा देखात बा, देखत हउ? हाँ, देखत हई, देखत हई। उ खदेरू के घरा नाय है, उहाँ तुहें नाय जाए के बा। जब उ खदेरू के घरा नाय है, तब का झूठे कटहर के पेड़वा और घरा देखावत हउ? अरे बतिया तो सुनो हमार, काहे गुसात हउ? उ कटहरवा के पेड़वा के पिछवा जौन घरा देखत हउ ना, ओकरे बगल से एक ठू रहिया गए बा। सीधे जाए के बाएं हाथे मुड़ जइबू, वहीं बा खदेरू के घरा। तब ऐसे कहे के चाही ना। ननदिया के इहाँ आए हम्मे ढेर दिन होइ गए, सोचे चली अमुआ देवे के बहाने ननदियो से भेंट कइ लेई। एक बतिया जानत हिउ, नैहर से अगर कौनो कुकुरो बिलारे आए जात है, तो ओका देख के बहुत खुशी मिलत है। हम तो उनके भौजाई हई। अब तू ही बताओ कि हमार ननदिया हमें देख के कितनी खुशी हुइहैं। आवे के चाही, आवे के चाही, ननद के ससुरे भौजाई के आवे के चाही। यही मारे न आए हई। वैसे तोहार घरा केहरियन पड़ी? वही खदेरू के घरा के बगलिए तो है हमार घरा। ननदिया हमार खाना बनवत बा, कहिस भौजी मिर्चा नाय बा, तनी मिर्चा लाए देव। उहे जात रहे मिर्चा लावे, तब तक तू मिल गयू। अच्छा, तो तोहरे ननदियो बा? वैसे कै साल का है तोहार ननदिया? 11 साल का है, अबहिन पढ़त लिखत बा। आय, 11 साल के लड़की खाना पीना कुल बनाए लेत है। एक ठू हमार ननदिया रही, बियाह शादी करे के ओकर उमरिया होई गए रहा, तब तक उनके रोटिया पोवे ना आवत रहा। बेलनवा से मार मार के उन्हें रोटिया पोवे सिखाए है, तब जाए कहीं उनके बियाह शादी भय। तुहू अपने ननदिया के मार मार के खनवा बनावे सिखायु है का? नाही, उनके कुल बनवे आवत है, मारे के जरूरते नाय पड़ा। नाही, तू झूठ बोलत है। भला 11 साल के लड़की खाना पीना कुल बनाई लेई, साथ में पढ़ाइयो लिखाई करी? नाही, काहे के हम झूठ बोले जाई? हमार ननदिया कुल बनवे जानत है। अब कैसे तुहें हम बतिया समझाई कि तोहरे समझ में आई जाए? का समझावे के बा? जौन जौन खनवा तोहार ननदिया बनाए हैं, एक ठू थरिया में कुल खनवा लइके चली आओ, खाए के देख ले कि सहिए में उनके खनवा बनवे आवत है कि ना आवत। देखो खनवा अबहिन हमरे बनी नाय बा, बनत बा। मसलवा पीसे के लिए मिर्चवा रहा नहीं, उहे जात रहे मिर्चवा लावे। कौनो बतिया ना है, बच्ची है, धीरे धीरे बनवे देव, तब तक हम यहीं बैठ के अगोरत हई। अरे का यही घामे बयारी में खनवा के बैठ के अगोरबू? तब तक जाए के काहे न अपने ननदिया किहाँ अमवा पहुँचाए अउतिउ। बतिया तो तू सहिए कहत हयू। चलो ठीक बा, अब तो जान पहिचान होई गए, एक दूसरे किहाँ आना जाना लगे रही। वैसहू अपने ननदिया किहाँ तो अबहिन 4-6 दिन हम रहिबे करीब। टाइमवा निकार के हम खाए खातिर तोहरे इहाँ चली आइब। बगलिए तो बाय तोहार घरा। आपन घरा तो बताए के हम इन्हें भूल किहे। ये तो जबरदस्ती हमरे इहाँ खवैया हइन। यही हइन खदेरू के सरहज, बड़िए खब्बू हइन। अरे छोटकी, चूल्हिया पे खनवा बनाए, गेसिया पे ना बनाए। गेसिया महंगाए गए बा, खतम होइ जाई तबहिन हमरे भरवावे के पैसो नाय बा। तनी चूल्हिया पे खनवा बनावे सीख ले। नैहरवा में तो कहियो चूल्हिया पे खनवा बनाए होई ना, यही से जब देखो तब गेसिये धराए रहत है। गेसिया केतना महंगाए गए बा, खतम होइ जाई तो कहाँ से हम भरवाइब? एका चूल्हियो पे खनवा बनावे सिखावे के पड़ी। अरे चूल्हिया बारे नाय अउते तो हम का करे के हई? आए के हमसे पूछ नाय सकते? नई नवेली दुलहिन हइन, यही से इन्हें कुछ कहत नाय हई। तनी एनहू के कुछ दिन बाद पुरान चिरान होइ जाए देउ, तब वही लागे इन्हें बताइत है, जौन हरदम गेसिया धराए रहथिन। का करत हयू बहिनी? अरे भौजी, तू कैसे? यह देखो कैसे, आम लइके आए है तोहरे लिए। अरे भौजी, कौन जरूरत पड़ी रही ई कुल लइके आवे के? बेकार बेकार पैसवा खर्चा किहू कि नाही? नाही बहिनी, एका खरीद के लइके नाही आवत हई। केहू से कही वही ना बहिनी, इज्जत के सवाल हो जात है ना। कलिया पड़ोसी के पेड़वा में से ढेर के अमुआ चोराए रहे, आधा अपना धइल है, आधा तुहे ला है देवे खातिर। एका अचार बनाए लिहू, गुरम्मा बनाए लिहू, जौन मन कही तौन बनाए लिहू। यही लागे एका लइ जाए के धइ आओ, नाही तो केहू देखी त एक दुइ ठू मंगही लागी। भौजी, तू हमार केतना खियाल रखत हिउ, तू खुदे दूसरे के पेड़वा में से अमुआ चोराए के लेके आए हु, तो काव चली वो हमन से हम बांटे? अरे ये छोटकी, छोटकी, देख हमार भौजी हमरे लिए आम लइके आए हैं, ले जाए के एका भीतरा धइ आओ। के आए हैं? हमार भौजी आए हैं छोटकी, आम लइके। बहिनी, इहे है लव मैरिज वाली दुलहिनिया, जौन उड़हर छिनर के आए बा। अरे का करत है भौजी, तनी धीरे बोलो। लव मैरिज कइके आए बा तो ओसे का भय? संस्कार एकरे अंदर कूट कूट के भरी बा। जेकरे अंदर संस्कार कूट कूट के भरी रही, उ ऐसे उड़हर छिनर के आई? ना कि बाप महतारी जहाँ बियाहवा कराए देतिन, वहीं बियाहवा कइके चली जातिन। यही के कहथिन संस्कार। यही तोहार भौजी हईन? हाँ, यही हमार भौजी हईन। एक काम कर छोटकी, तै अबहीं जा यहाँ से, अमवा लइ जाए के हमहीं धइ आइब। तुहू ना भौजी गजब के बाटिउ, ओकरे मुँहा पे कहब ई कुल कौन जरूरी रहा है? कौन ऐसन गलत बतिया कह दिए बहिनी तोरे देवरनिया के? अब जे जैसन रही मनई वैसने ना ओका कह के बोलाई। एतनही लाज शरम लागत बा त का करे भाग के बियहवा कह के आए हईन? बाप महतारी जहाँ बियहवा कराए देतिन उहाँ ना जाए सकी रहीन। बताओ, दलिया हमार कब के न बन गए। अब्बे देखत देखत भतो हमार होई जाई। भौजी के अबहिन तक कुछ पता नाही। कब से गए हईन मिर्चवा लावे, अबहिन तक मिर्चवा लइके अइबे नाई किहिन। कब हम मसलवा पीसिब, कब हम तरकरिया बनाइब? अरे पढ़ाइयो लिखाइयो तो हम्मे करे के बा। अच्छा तो बिट्टी खाना बनवत हईन, ई तो बड़ी अच्छी बतिया है बिट्टी। अरे पढ़ाई लिखाई के साथे साथे खाना पीना कुल सीखे रहे के चाही, नाही तो बिहान के तोहार बियाह शादी होई, खाना पीना नाय सीखे रहबू तो ससुररिया में तोहार झोटवे नोचाई। ऊ कुल तो ठीक बा, लेकिन तू हयू के? तुहे तो हम पहिचानत ना है, ना कहियो देखबे किहे। तोहार भौजी हम्मे पहिचानत हिन, अबहिने जान पहिचान भय है। तोहरे घरा के बगलिया में जौन रहत हिन खदेरू, उनके मेहरारू के हम भौजाई हई। आए रहे अपने ननदिया किहाँ आम लइके। रहिया पूछे के चक्कर में गलती से तोहरे भौजाई से हमार जान पहिचान होई गए। जब जान पहिचान होई गए, तब एक दूसरे किहाँ आना जाना तो लगे रही। तोहार भौजिए हम्मे कहे रहिन आवे के, तब हम आए हैं। वैसे कहीं देखात नाय हईन बिट्टी तोहार भौजी, कहीं गए हुए हईन का? हाँ भौजी, घरा में बाटिन नाही, गए हईन बजरिया से मिर्चा लावे। कौनो बतिया ना है बिट्टी, तोहार भौजी घरा में ना हईन, तू तो बाटिउ ना घरा में। तोहार भौजी ना बिट्टी, एतना तोहार बखान करत रहिन, एतना तोहार बखान करत रहिन कि सुनत सुनत तो हम पक गए। कहत रहिन पढ़ाई लिखाई के साथे साथे खाना पीना कुल बनवे जानत हिउ। उहे आए रहे देखे कि तोहार भौजी सही बोलत हईन ना झूठ बोलत हईन। कहत हई बिट्टी, स्कूलिया पढ़े जात हिउ, उहाँ केहू के पटियाए वटियाए हयू कि नाही? का करे के हम केहू के पटियाई? उहाँ पढ़े जाइत है, न लड़का पटियावे जाइत है। बियाह शादी नाय करबू? जब कउनो लड़का के पटियाए के नाय रखबू, त बिहान के बियाहवा सदिया कैसे होई? का जिंदगी भर भौजाई के अपने गड़धोइये करत रहिबू? एही मारे खाना पीना बनवे सिखावत हइन का तुहें, ताकि हमेशा उनके गुलामिये करत रहो? तोहरे घरा के बगलिए हमरे ननदिया के घरा है, उनके देवरवा कलेजवा में पढ़त पढ़त लड़की पटिया के भगाए के लइके नाई चला आए। अबहीं जेका देखो सब लव मैरिज कइके ही बियाहवा करत हिन, तब तुहीं काहे पीछे रहिबू? पढ़त पढ़त कउनो लड़का के पटिया के बियाहवा कइके चली जाओ, नाही तो जिंदगी भर अपने भौजाई के गणधोइये करत रहिबू। ई का होत बा इहाँ पे? कहाँ का होत बा? कुछ तो नाही। तुहीं ना बोलाए रहिउ हम्मे, जब अपने ननदिया किहाँ अमवा लइके जात रहे है। भुलाए गयू, कटहर के पेड़वा देखावत रहिउ, घरा देखावत रहिउ। अरे खदेरू के मेहरारू के हम भौजाई हई। अच्छा बिट्टी, तब हम चलत हई, अबहिन त तोहरे खनवा बने नाय बा, नाही त सोचे तनी दुई कवर खाए के देखते कि कैसन खनवा बनवे जानत हिन। और जउन बतिया तुहें बताए हई ओह पर तनी ध्यान दिहिउ। कहो भौजी, कैसन कैसन मेहरारू के तू बोलाए लेथिउ, ई तो हम्मे बिगाड़त रहिन। चल के कुल बतिया बतावत हई ना खदेरू के मेहररुआ से, उनके भौजाई दूसरे घर में आए के बहिन बिटिया के बिगाड़त हईन। अरे ए खदेरुआ, दहिजरा के नतिया, निकर बहिरे। केस हमरे मनसेधू के ऊपरा तू एतनी बिगड़ी हयू? तोहरे मनसेधू के ऊपरा नाही बिगड़ी हई, उनके जउन सरहजिया आए बा, तोहार भौजैया, उनके ऊपरा बिगड़ी हई। कहाँ गईन, तनी बोलाओ उन्हें। कैसे तू हमरे भौजाई के जानत हिउ? आवत रहिन तोहरे इहाँ आम लइके, रहिया भटक गए रहिन, हमही तोहार घर उन्हें बताए है। तनी से उनसे जान पहिचान का होई गए, दूसरे के घर में जाए के बहिन बिटिया के बिगाड़े लागिन। के केकरे बहिन बिटिया के बिगाड़त बा? तू बिगाड़त हउ, और के बिगाड़त बा? का जाए के सिखावत रहू हमरे ननदिया के, भाग के बियाहवा कैले? आए बहिनी, एका बिगाड़ब नाय कहि जात है, एका संस्कार कहि जात है। पूछो हमरे ननदिया से, इनके देवरनिया भाग के बियाहवा किहे बाय कि नाही? तब उ संस्कारी है। तब बहिनी, यह संस्कारवा तेनहु के ननदिया के हम बतावत रहे। ई तोहार भौजाई हईन, देखे से लागत नाय बा। जेतना जल्दी होए एन्हे इहाँ से भगाओ, नाही तो गउँवा कुल बहिन बिटिया के ई बिगाड़ नइहैं। अउ आज के बाद जहिया हमरे घरा में ई देखाई ना पड़े, नाही तो उनके चलते हमसे तुसे होई जाई बिगाड़। हम नाय चाहते तोहरे भौजाई के चलते हम लोग से बिगाड़ होई जाए। अरे तोहार भौजाई दुई चार दिन खातिर आए हैं, फिर चली जइहैं, हम लोग के तो यहीं रहे के बाय। तनी समझाए दिहु अपने भौजाई के।